अरे भइल बियाह मोरा फूटल करमवा, यही रे मोरी मैया रे। या कतहु मिलल करिया बलमुआ, दूसरे हवै निकम्मा रे। अरे हमार जिज्जी, अरे दादा, बड़ा नीक गायू, अब पूरा गाओ। हाँ। हाँ हो जिज्जी, अब जब कढ़ाई दिहू तो दादा पूरा गाओ, बहुत नीक लागत रहा हमार जिज्जी। बड़की भौजी के कुल गनवे नीक रहत है। या भौजी, दुई टोक और गाय दियो ना। अरे तो सबका मन है तो गाय देता दादा, ओकर कौनो है। चलो सुनो आपो लोग, और SD cartoon movie channel का फॉलो कर लिया जाए कि जौने हमरे लोग को नीक नीक वीडियो देखो, खाली गनवे भर नाई, वीडियो एक से एक बना है मजेदार। अच्छा चलो अब सुन लो तोहरे लोग। सेंट मारी के झारी के जुल्फी घूमई दिनवा रतिया हो, सास ससुर का बात न माने पियवा हमार बतिया हो। बड़ा निकम्मा मरद पाऊ भौजी। हाँ तो अगवा सुनो। टूटि गइल अरमान जिज्जी के रहलई जतना लम्मा हो, एक तहु मिलल करिया बलमुआ, दूसरे हवै निकम्मा हो। मजा आई गे जिज्जी। हाँ तो अगवा सुना भाई। पिया पगलेटवा है रे दखिनहिया, केतना बताई बतिया हो, करम फूटि गा जिज्जी जी के, तुहू से काउ छिपाई हो। गौवा भर के भड़ुअन के संगवा घूमई दीना रतिया हो, अरे घूमई दीना रतिया हो। एक तहु मिलल करिया बलमुआ, दूसरे हवै निकम्मा हो। हमरे मरद के बुराई तो सुन लियो, अपने अपने कहिया सुनैबू? बड़ी होशियार हो सब जनी नहीं। अब दियो हो भौजी लोग जवाब। बड़की भौजी देखो का कहती तोरे लोग का। अरे जिज्जी, सुनाई दिया भाई अपन मरद के का नीक लागल। कहियो सुनाई देबो हमहू गाय के बुराई। और जिज्जी हमहू। अरे हथिया हथिया सुअर भइला, गदहौ ना ले अइलै रे, तोहरे बहिनी कसुअटा मारौ, नामवा धसैले रे। बड़ा बढ़िया गारी है ललकी। अरे हम गए रहन दादा, हमरे नैहरवा कुल हमार भौजइये एतना गाई हमरे बहिनिया के बियाहवा मा, दुल्हवा उल्हवा धस गए शरमाई के। और समधिया उमधिया तो दादा अंगौछा लेला मुँहा बान्ह लिहिन। फुरै जिज्जी, बियाहे के गारी से एतना डर कि मुँहा उहा समधिया उमधिया बान्ह लिहिन दादा अंगौछवा से। हो, तब मने का जिज्जी कहूँ झूठा कहत ही। हे मोटकी पतोहिया, अरे गौते है तो पूरा गाय देते, हमहू सुन लीत। अरे ई तो हमरे लोग के जमाना का गाना हो रे, हमरे माई वाई एका गावत रही, हमरे आजी वाजी। हे हाँ हो जिज्जी, देखी दादा कैसन गाना हुए कि सुनते दुल्हा उल्हा शरमाई गए रहे, समधी उमधी अंगौछा बान्हे लागे, तनिक पूरा सुनौते हमारे जिज्जी। हाँ, ऐसे तक अब तापा करी, हाथ गोड़ कुरकुराल करे और सुना करी। सुनाई दियो हो जिज्जी, जब बूढ़ा कहत ही आज मन कहत है सुने। अच्छा तो रुका अम्मा सुनाई थे। अरे हथिया हथिया सुअर भइला, गदहौ ना ले आइलै रे, तुहरा बहिनी का समधी भड़ुआ नामवा हसैले रे। बकरी के लेड़िया जस मिठाई लइका अइलै रे, मार समधी भड़ुआ के तनिकौ ना लजैलै रे। हरे मार समधी भाड़ुआ के तनिकौ ना लजैलै रे। अरे हथिया हथिया सुअर भइलै, गदहौ ना ले अइलै रे, तुहरे बहिन का समधी भड़ुआ नामवा डुबौले रे। अरे झालर बत्ती सुअर कइला, ढेबरी ना ले अइलै रे, तुहरे बहिन का सुअटा मारौ नामवा धसैले रे। अरे एकदम हम्मे आपन जमानवा याद होई के मोटकी पतोहिया। हाँ अम्मा, ऐसा धैजर पुतवे किही ना कुल बड़ा कंजूस आए रहे। तब तो जीजी गमछवा लेला मुँहा लुकवाइन। हाँ, ऐसने कैसे गावे के चाही, खिसियाए वहीं। हाँ तो और सुनो एक टोकवा सब है। अरे बाजा बाजा सुअर कइले पिपहरियो न लइके अइलै रे, दुल्हा है लवंडा का बेटवा नाच के देखैले रे। अरे करवा करवा सुअर कइलै रकसा लइके अइलै रे, तब का साले ससुरारी में गन्ना छीले अइले रे। अरे हमारे जिज्जी, निहायत मजेदार गारी है। अब हमहू अपने नैयरे जा भतीजी के बियाह में गइबे। हाँ, तो एक टोक और सीख ले, गावे लायक है। फुआ के सड़िया के गठरी बनाई के वही में सामान लइके अइलै रे, बुआयन के बजर छिनारिया रहरिया में पकड़ैली रे। अरे दादा। हाँ, हथिया हथिया सुअर भइलै गदहौना ले अइलै रे, तोहरे बहिन क समधी भड़ुआ नामावा डुबौले रे। अरे एतने में सुनता है, कुल दुअरवा भागी ठाढ़ भइन, और दुल्हवा गबर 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 बसियवा लील के भागा बहरे। बहुत बढ़िया रहा रे मोटकी पतोहिया। अब